अरे हमरे जान, खाली तू हमें मिल जाओ बस, और हमें कुछ नाहीं चाही। अरे हमरे जान, बस वही हालत हमरो है। हमहू खाली तुही का चाहित बा और कुछ नाहीं चाहित बा। कुछ नाहीं चाही हमें, कुछ नाहीं चाही जिंदगी में, कुछ नाहीं चाही। हमार मना कहत बा ना, हम कुछ ना करी, खाली तुहें अपने लगा बैठाए रही, हाँ, अपने लगा। हमार इहे जियरा कहत बा ना, हम कुछ ना करी काम धंधा, पूरा दिना खाली तुहें देखा करी, खाली देखा करी बस। हमरो वैसे सेम जियरा कहत बा, जैसे तहार जियरा कहत बा। अभी सांस लेने की फुर्सत नहीं है कि तुम मेरी बाहों में हो, कि कुछ देखने की जरूरत नहीं है कि तुम ही तुम निगाहों में हो। अभी सांस लेने की फुर्सत नहीं है कि तुम मेरी बाहों में हो, कि कुछ देखने की जरूरत नहीं है कि तुम ही तुम निगाहों में हो। अब बर्दाश्त के हद होई गे दादा, अब हमसे सबर ना होए पाई। जाई था बड़की जिज्जी के बुलाई के लइके आए। झुमका झुलनिया दिया दिया कर धनिया, वैसा बतिया के ना, ओ वैसा बतिया के ना। कि झुमका झुलनिया दिया दिया कर धनिया, वैसा बतिया के ना, ओ वैसा बतिया के ना। ओ झुमका झुलनिया दिया दिया कर धनिया, दिलवा दिया ना ए राजा, वही नगीनिया के ना। ओ दिलवा दिया ना ए राजा, वही नगीनिया के ना। अरे बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी। का भा रे बहिनी ललकी? अरे बनवारी भैया वही खेतवा में एक ठो लड़की के पकड़ के बैठा है। कहत है कि तुहे छोड़े के मना नाई कहत है। अरे कहाँ रे ललकी? चलो जिज्जी, चलो, चलो, जल्दी चलो, तुहे दिखाई। चल, चल रे बहिनी, चल, चल। देखो जिज्जी, देखो, देखो। का रे दहिजरा क पुतवा बनवरिया, इहे कुल तै करे आवत है। दहिजरा क पुतवा, तै मिले अइबे रे दूसरे लड़की। अरे दादा, गटइया टेढ़ कई दे। दहिजरा क पुतऊ, तू इहे कुल करे आवत हो खेतवा में, आज तुम्हें मारी डारब।